का रे बिट्टी, तोर अम्मी कुछ कहत रहिन रे हमरे बारे में? हाँ। का कहइँ? कहा कि सिर्फ कौनो काम वाम नाय करती नानी से। हाँ। सिर्फ बैठ के परारा खात हिन। ऐसे कहइँ? हाँ। नानी से बतियात रहिन? हाँ। अच्छा, और वो बड़ी नगद अहिन, एक पलराव नाई खातिन, खियावत अहिन हमका। हमार मनसेधुवै फूकै ले आए बाटै। ये हमका छोड़े न होतै त का करै, हमें देवरानी जेठानी के सुनै के पड़त। अपना सुनौतै हैं न, अपने मइयो से गावत अहिन हमरे बारे में गाना। मनई पेटवई भर खाए कि और खाए ले जाए। उनकरे आँखी में धस गई है हम, पता नहीं क्या है। हम सोचित है जाए दे, जेठान हइन, जेठान हइन, सही से रहइँ, ऐसे कपारे पे चढ़ी हइन। मनसेधुवै लायक होतइ ने आज, त हमें इतना केहू के सुने के ना पड़त। और नदी के आड़ू बियाह होत रहा त कहीं लियाए चलत तोहई, शिमला घुमाउब, हाँ कन्नी के यहाँ घुमाउब। कतौ नाय घुमाएन, पुनः चला गएन हमका यहीं छोड़ के। ऐसन मनसेधू भगवान केहू के न देई। देवरान जेठान हइन, केहू के थोड़ो होथिन। एके सास बाटइ हमार, उहउ नाय कहत कि लगाम रखी अपने बड़की पतोहू पे। हमका बोले बिदे सब रही, हम सहि लेइत है। हम कही त छोट है रची सहि लेई, लेकिन ये सबे वही लायक हबई नाय केहन। अब जब तक हमार मनसेधू न आए ना, हम चलत है नैहरे चली जाम, ये अउबई न करब। पूछे भाई, इहे जून में बियाह भा है, तब से लिया के ही छोड़ देहन गाँव में, हमका खाली खटई बिदा। जब बियाह नाय भा रहा, तो रोज फोन लगावे, कहीं आवा, खिड़की के लगे आवा, छोला समोसा लेके आवत ही, पहुँचाए जात रहन हमेशा, खियाए खियाए आधा मोटवाए देहन वो नहीं। और वो बियाह होई के पूछे ही नाय जात हन कि कैसे हऊ, कैसे नाय। नई नई मेहरारू के केहू ऐसे अकेले छोड़ देत है, जैसे वो छोड़ दे हन। अपना परदेस में जाए के मटक्का मारत हन, चार ठे लवंडिक से घूमत हन। अब का करत हन, करामे जानत होइहीं। 10 ठे मेहरारू हइन उनकरे, एक ठे रहे तब ना पछतात ही बियाह कई के हमेन से। पता नहीं कैसे मनइयन बियाहे के पहले सही रहत हन, बदवा में बदल ही जात हन। एकदम भूज ही नाय हन, यही त हमार तबीयत खराब होइ जात हमेशा ही काम करत करत। तौने पे देवरानी जेठानी के आगे कुछ बा नाय, जश्न निहोरा। नैहरे फोन लगाए कहत हइन चापत हिन खाली बैठे बैठे, पता नहीं कितना चपाइन है। चली जाब नैहरे त अउबे न करब। ओनहु मुँह फुकौनू आज फोन करे तो उन्हें बताई। जवन इतना वो बौराई गए हन ना, उनका तो हमहिन सुधारब। अब नैहरे जाबे 4-5 महीना अउबे न करब। अपने माई से कह देब हमार बिदइये जिन कर, कुल गर्मी इनकर झर जाए। और जौन देवरान जेठान बहुत बौरान अहिन ना, कहत अहिन कुछ नाई करतीन, जब हम ना रहब तब पता चले कि रोली का करत रहिन का नाई। सुतारे केहू से रहवाते नान, मारे हइन जीरे भी वाई ना आए हइन हमका। ठीक बा जा, मुड़ धोई ना आवा, ओकर बाद ककवा झाड़ लू, कुल निकल जाए। ये घरे हमार बियाह भवा बा, एकदम हम उबियाई गई है। अब हाँ ई हाल बा, और कैसे हमार पूरी जिंदगी बीते। एकदम परेशान कहीं आवत गहन। चल तही आज मम्मी के फोन लगाउब, कह देब हम यहाँ नहीं लग, ये रहब ओहब ना। जब हमार दुल्हा आए त आइब।